ओम नमः शिवाय। हर हर महादेव। राधे राधे हरे मुरारी, मिले तो मिले सिर्फ कुंवारी। जय हनुमान, पट जाए मेरी जान। का बताई, एक बंटिया सार हमार दोस्त रहा, ओकरे खातिर आधी आधी रात हम घरे से गाड़ी लेके गायब होइ जाई। जब से सारे के बियाह होइ गवा बा, भूल गवा बा एकदम मेहरारू पगतई मान। अरे के राती राती हम ओकरे खातिर घरे से गाड़ी ले जाई और बहुतई मान घरे चार डंडा मार खाई। कितना झूठ बोल के जाई। मेहरारू कहे यहाँ ना, मेहरारू पाए के बाद सब अच्छे अच्छे भूल जाती, अच्छे अच्छे बदल जाती। लागत एकर घर उजारे के पड़ी, कुछ लकड़ी लगावे के पड़े जरूर हमका। का करी, भूत करवा दी का सारे के ऊपर? कि गुंडा बोलाए दी, एकरे मेहररुआ किडनैप करवाए दी। नाहीं, मेहररुआ किडनैप कराओ तो हमार जुगड़वा जन लगावे चाहते कि जन न लागे। बंडिये सारे के मरवाए दी हम। यार भूल गया हमार सब उपकार। लकड़ी तो लगावे के पड़बे करे, कुछ तना कुछ दिमाग जरूर लगाओ उनके ऊपर ससुर हम। कहा सारे तोहार घर उजार के हम घर ही ओलरा बैठा हा, कुछ लड़िको बच्चा के बारे में सोचबा कि न कमाए न धमाए, दिन भर ही ओलरा रहा, खटिए खटिए तोड़त रहत है। का करी? ए तोका ताज होटल घुमाई, ललवान रहबू, लड़किया बच्चा होई सहूरे। बंटिया सारे घर उजारा चाहे जैसे। नौ परानी में झगड़ा होत बा का? यही मौका है, तावा गरम बा, रोटी बेल दी। आग तो हम पक्का लगा के हम सारे के देख ले। पर जो भी आए को, अगर कमावे धमावे ना, हम चल जाओ अपने नैहरे। हाँ, हाँ, ये चाहते हैं फलाने से दूर चला जाए, दूसरे साथ रंग रसिया मनाई, हाँ? ज्यादा बोलत है बड़ी बड़ी। बड़ी बड़ी बोले यहाँ। घूमे हो इतने तैसे रहता, नहीं रहता। तब मैं देखा तो लड़के बच्चे ना होता, तो ये तो रहता, तो ये घूमू का हुए? तो और चले घुमाते भगवती गोटू का। बैठाए रहा घरे में, लगा दे एसी कूलर, न जा कतौ। मनई के ऊपर हाथ उठावे रे। हमका मारबा, हमका मार, हमका मारबा बड़ाई था। नहीं तो हमको मारबे। ओए रे, हमसे जीत लेबे का तू बड़ाई था। हमसे जीत लेबे, तो ज्यादा दूर मार है, नहीं। यही तो सारा है, बोल दी। का बंटी भैया? कुछ ना यार भैया। बैठा भैया, बैठा, ये बैठा। दोनों जने झगड़ा करे। झगड़ा ना करे, मच्छर मारत रहे अभी। मच्छर रहा। मच्छर। हाँ। लागत ना इन्हें। बैठा, बैठा, बैठा। देखा था भैया, कमाई धमाई ना जात है, अब जीव कंटाल जाए हैं। परेशान मत हो जा तू दुनहु जने। तोहका दुनहु जने बदे ना, हाँ। एक ठे जुगाड़ लेके आई। अरे बैठा, बैठा, कब से कहा थे बैठे बिन, तू बैठते नहीं, बैठा, बैठा। बैठ जाए? बैठ गया, बैठ गया। पक्का ना? बैठ गया। ए, जा कुर्सी ले आओ। तब हम सारे खटिया उठिए बैठे कि नहीं थे? ऐसे बैठ गया तोरी नहीं? जाबे नहीं बहस करते। हाँ भाई, दूर से आई ने भाई, सेवा पानी करबे करबू। बात बने तक तो दिखा। और भाई, ये पानी वानी ले आई। देखा तो यह पानी पिया गए हैं। चला बड़ बड़वार हैं, मारिन देन तो का भवा? तोरे भला के लिए हम सोचे हैं ना। चलो ठीक बा। ले सारे, बैठ। पागल है का? ऊपर धर कुर्सी। उठे भैया। यह छिया पगला गई बाटे। बैठा। हाँ, तब बैठा गए होते जी बढ़िया। चुप, बैठ। तब भैया बतिये का रही बताऊबा? बतावा, बतावा। बताओ, बताओ। हमरे पहचान में की बाबा जी हैं। तब भैया? उन्हें दिखा दे जाबा, तोहार सबके सब समस्या के समाधान हो जाए। अरे मोर भैया जा बोलाए लियावा। का दिखाई दी? पैसा कौड़ी, दाना पीना, जोन लेहिन धन दौलत कुल देवाए। यहाँ बोलाए बाबा बूबी के वो आए न, चले पड़े उनके खिए और चला तिन्हो जने चला जाए, तोहार सब कुछ हुआँ सही हो जाए। चला भाई, तब देरी काहे के? चल, चल, चल। तोका 25 दाँ समझाई कि बाबा बूबी चक्कर नहीं पड़ो। चल भगवती काढ़े, तोरे न चलता इतनी उम्र बीत गई हमार। देखा भाई, चल। तोका सब झगड़ा करे कोई हम ना जा। चल भाई, चल, चल, चल। ए, चलो, चलो, भाई। भैया। झगड़ा ही करत रहे तो का हो? हम ब्रह्मचारी जहाँ देखी नारी, उहीं आँखें मारी। जब ना देखी नारी, त फिर ब्रह्मचारी। अहम भुच, भुच, भुच। हाँ। ये रुका जा, हम जाए देखी बाबा तपस्या उपस्या नहीं करते हैं। हाँ। उनके लगे जानता है बहुत भीड़ है। हाँ भाई, ये जा, जा। 150 का नर नारी आवत है उनके लगे। ये का होता है? बहुत मनई बटुरत है। मनई। अच्छा, मनई ही है। ये इतना संत, वो सब धीरे धीरे आवत रहा हमरे पीछे पीछे, तब से हम जाई जल्दी से, बाबा के देख ले, ओकर व्यवस्था कई दे। हाँ भाई, ये जा। बात करे रहा भाई, जानता है? जा, जा, लाइन नंबर लगा लगी रहे, हाँ। जा। एक बात सुन ले। का सुन ले, का सुन ले? बाबा बाबी मानित ना है, एकरे सारे कहब चल तबू, कुछ आबड़ गड़बड़ कुछ भवा, जान तोहार मार के लाल कर दे भाई। भगवती गाड़ू कैसे लड़किया बच्चा होई तो का उहई लाग बा। चार महीने एक बार सुनबत रोज पता लागे, फिर भगवती गाड़ी शांति से। चला, चार पे चली इधर। ए बाबा, प्रणाम। आशीर्वाद बेटा, आशीर्वाद, मेहरारू साया सिया। ठीक है बाबा। क्या हुआ, कैसे आना हुआ हमारे पास तुमको? बाबा, हम तुम्हारे लिए बहुत बड़ी खुशखबरी। खुशखबरी? हाँ। क्या है, तब का? एक मोल्ला फंसाए हैं। मोल्ला? हाँ, बताओ कैसा है? 500 रुपये के जुगाड़ है। हाँ, हाँ। क्या करना होगा हमें, बताइए। बात ऐसे है कि ओकर घर उजारे का है। अच्छा, घर उजारना है? हाँ। हाँ, ठीक। मेहरारू मनसेधू दुनहु आई है। हाँ, हाँ। ओकरे होत ना है लड़िका। अच्छा। ई सार बंटिया हम ओकरे साथे बहुत उपकार करे, ओकर बहुत उद्धार करे। हाँ, हाँ। हमरे साथे कतौ खड़ा होत ना है। अच्छा, ना खड़ा होता ही? हाँ। अब हम तोहार खड़ा करवा दी भाई। ओकर ना है, हैं? ओका खड़ा करवावा। अच्छा, अच्छा, वही, हाँ, ओका खड़ा करवा जब से मेहरारू आइ गा, हैं? तब से सार घरेन में घुसा रहा था। अच्छा, ई बात है। हमरे साथे कतौ जान ला जात ना, ओकरे साथे हम रात बिरात कतौ न कतौ चाहे जहाँ कहि दे, अच्छा। हाजिर होइ जाई। ठीक, ठीक, अब ओकर ना ऐसे खड़ा होइ जाए, अब सुन टेंशन बात झेल ले। पहले का करे का है? हाँ, बताइए। पहले सुना, आराम हाँ, हाँ। पहले बैठे के। तू आए, हाँ। अपन समस्या बताओ, ओकरे लड़किया होत नाहीं है। हाँ, ये तो है। तू पहले बंटिया के बुलाया। हाँ, बंटिया के बुलाएंगे। ओका धीरे से बोले हाँ। कि तोहरे लड़किया कैसे होए। अच्छा। तोर मेहरारू तो कुकुरिया है। हाँ। और विश्वास न होए तो आज देखा राती में अगर तोहका चाटे ना तो हमार मोछ अपने पेशाबी से बनाई दे। अच्छा, अच्छा, ठीक है, ऐसे कहेंगे हम। हाँ। हाँ। और ओकरे बाद ओका भेज दे है, ठीक। ओकरे मेहरारू बुलाए। ओके, ओके। और ओसी कहि दे है, हाँ। तोहरे लड़किया बच्चा कैसे होए? तोहार मनसेधुआ तो लोनिया है। हाँ। वैसे तोका भरोसा न होए, ओका कहि दिहा, आज रात की तू ओका जाए के चाटू। अच्छा। अगर नुनखार आए, तो जान जाओ लोनिया है। Okay, okay. हाँ। ऐसा ही आग लगाया कि दुनहाओ एकदम। एक घरे में दुई चूल्हा होइ जाए। हो जाएगा, हो जाएगा, टेंशन मत लो, पैसा बस जुगाड़ करा देना। हाँ। जाइए, जाइए, जाइए। ठीक बा। ठीक, जा, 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 काम होइ जाए चाही बाबा, और मोल्ला फंसाए के लइके आओ। हाँ, हाँ, देवाऊ, जान ले। देवाई जाओ का। ठीक। चेक करे बाहर का। हाँ, हाँ, जा, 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 जा। और है। शांति से रहे, अगर कुछ इधर उधर करे तो कुछ जवन थप्पड़ मारा हुई ना, काजे नहीं करे। थप्पड़ मारी। सुना जा, सुना जा। हाँ भैया। हाँ, हाँ। बाबा से हम सब कुछ बात कर ले ही। हाँ। वाह, देखा बाबा बैठा है, 1000 रुपया मांगत रहे। 1000? सुनबा तो, हाँ। 1000 मांगत रहन, 500 में बात करे ही। हमके हमरे घरे दुआरे के बात है। हाँ, सही है। बंटी हमार खास दोस्त रहे हाँ, हैं। वो तो है, हाँ। तब भैया? तब हाँ, जने जा, जा, अपन काम करवा ले जा। हमरे घरे से इमरजेंसी में फोन आवत है। का भो भैया? 112 आई है। नहीं यार। का भो भैया? हमरे मेहरारू डिलीवरी। अरे भैया, इतना दिन बाद भी बतौबे नहीं भैया। आ जाई तब भाई, हमहू पता चलत बे। इमरजेंसी में ना हो पता। हाँ, हाँ, जा हाँ। भैया, जा। जा, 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 खुशखबरी। जा, जा, जा। हमारो से दुआ करे मिल जाई। हाँ, तो थोड़ा किया आया। इतना जंगल में बैठा है भगवान, कैसे चलता चला। ऐसे चला, लुगा उठावा। तरी? हाँ? गोबरहवा बाबा हन का? चुप भगवती गाड़ी। गोबरहवा बाबा ना होई, तपस्या करत हन, गाय गोबर शुभ होत है। शुभ होत है, उहन सोचे है, कैसे हगत होई पे चढ़ के। चल, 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 चल। करिए? हाँ? इसा छिनरा बाबा है क्या? कैसे? पेटीकोट पे बैठा सारी। कुछ न रहा होई कि पाए में बिछा ले होई। बिछा ले होई। बाबा मनई। करिए? हाँ? सारा पहले जन्म में सुअर रहा का? ऐसे करत बा। तपस्या करत करत उनकर वो ठोर सुखाई गो बाबा। अच्छा। हमें पिया दे का इनका? अरे। पनिया भगवती गौर, सोचे सोचा ही लग पनिया। कबो तो हमका ना पिया तई। हम गोड़ धइले ना बाबा के। का भो? हमारे साथ छेनरा बाबा ऐसे लागत बाटे, पेटीकोट बैठा बाटे, तो जा गोड़ धोते का? भगवती गाड़ू मिलावत ही। का हो? दुनिया अपन दुनिया में कमवा होई जाए। कमवा होई जाए। चल गोड़ धर, गोड़। चल बैठ, हम ना गोड़ दो, गोड़ धरबे कर। बाबा पलागी। बाबा पलागी। हमें पहले शंका रहा है, क्या छेनरा बाई तरह है। पागल हो क्या तुम? आशीर्वाद दे रहे थे। ई आशीर्वाद ऐसे, ई वाला आशीर्वाद है? हाँ, हाँ, हम कलयुग के बाबा हैं। कलयुग के बाबा। हाँ, हाँ। चल, चल। ए, कहाँ जा रहे हो? रुको, भाग, भाग। तो सहुरो देखत ही। क्या हुआ? बाबा हो, हमार कमवा कई दे। हाँ, हाँ, कह दे बाबा। का करता है? कमवा। कमवा, कमवा बाबा दादी। मारे से बहुत ही गड़े बाबा के। चुप, ए। हम तुम लोग काम नहीं करेंगे, जाइए। करें बाबा, करें। जाइए आप तुम लोग। अच्छा ही कमवा कई दे बाबा जी। अच्छा, काम कर दें? हाँ बाबा। खोलो, खोलो। का बाबा जी? का बाबा? अरे हथवा, मुठिया, मुठिया। हथवा। उल्टा ही समझे रहे हो तुम नहीं लोग। बाबा, नहीं, उल्टा नहीं समझे, सीधा समझे, मतलब। हाँ, खोला, खोला। खोले ही। वहाँ का हथवा लग जाता है? ना अरे, पकड़ा तहन। देख रहे हैं ना? नस पकड़े हैं, नस पकड़े हैं। बाबा हम हैं, तुम हो। हाँ, बाबा, देखें। बाबा तो है ना। देखें। बाबा जी, अगर वैसे देख लो तो ना चाहिए, हाँ? इनको कहो चले जाएं। जा, हम सुन लेते जाइए। बाबा, पारी पारा। ना, मारा देख, थपड़ा पलट गया, वो कहती है वहाँ। भगवती गड़े, तहिन पहले दिखवाई ले, हम बाद में। हाँ, जाइए, आप जाइए। जा, जा। हे बाबा जी, अब वो कहाँ गिरी जा सामान? अरे, वो नहीं गिरेगा। नहीं गिरेगा? शक्ति है उसमें। अच्छा, शक्ति है, हमार देखा फिर। हाँ, देखो। क्या चापा था हथवा में? रेखा नहीं दिख रही थी, वही। अब देखिए, देखिए, ये लाल लाल रेखा निकल आई। हाँ, दिखा दूंगा। परेशानी बहुत बड़ी है। का है बाबा? 5 साल हो गया तुम्हारी शादी हुई। हाँ बाबा, ई तो है। लड़का अभी एक्कौ ना भए हैं। ना होता है। ना होबो करी। काहे ना होई? तू दुनहा जने दू जात का है। दू जात के? हाँ। कैसे? वो कुकुरी जाति है। का? कुकुरी जात है? हाँ, कुतिया है, कुतिया। कुटिया? कुतिया। कुतिया। हाँ। अच्छा, कुतिया। तब बाबा जी? कहाँ से लड़के पैदा हुए? अब तू हाँ मनई। हाँ, मनई ही। हाँ। आज जाए रात में घर में बोल रहे। हाँ। अगर वो आज तुहैं चाटे ले आग, जान लहा वो कुकुरी है। कुकुरी है। हाँ। ठीक बा, आज पता कर। हाँ, हाँ, जा, जा, जाइए, अपने औरत को भेजिए। हाँ, ठीक है। उनका हाथ देख ले। ठीक है। जा, जा। बाय बाबा। हाँ, जा, आशीर्वाद। बाबा, देख नहीं। तुझे देखा तो ये अरे बाबा, ई का करता है? सनम। अरे बाबा। हाँ, देखा बच्ची। प्यार होता है दीवाना। अरे बाबा जी। अब बच्ची, हाथ दिखाओ अपन। हाँ, देखाई। का भवा बाबा? का भवा? अरे दुल्हन, का भा? लड़िका कहाँ से होई? तू जात के पंडिताइन उ सार लोनिया। अरे बाबा, तू कैसे जाना उ लोनिया है? अरे आज तुहू जान जाबू। कैसे बाबा? जब उ सार सोई जाए रतिया में, हाँ। जाए जिभिया लगाई चाटू। तब बाबा? मुनखार आ जान जाऊ लोनिया है। अरे बाबा, हम जात ही, जाते जल्दी से रात होई। हाँ, हाँ। जात ही। हमारू चाटे जाए। पूरी जिंदगी पेटीकोट पे बैठे बैठे जिंदगी झंड होई गई। इतनी बढ़िया बढ़िया मेहरारू चली गई। चला बाबा जी घरे। जवन बाबा कहे बाटेन ना, आज चलती करब, सोउबे नहीं करब। झूठे मानी ऐसे आँख बंद कइ लेबे और ऐसे सोउब। ई जान जाए सोवत हाँ, लेकिन सोउबे नहीं करब। का सोचत हा? कुछ ना, कुछ ना। सोवा जल्दी से। ठीक बा। भगवती गणेश तो उतव नाई ने। रोज संझा नींद चापे रहत रही, आज इनकर अखिए मुनत बा। जल्दी सो जात, हमहू अपन काम करी, पता लागत पंडित है कि लोनिया है। भियाने भी के दहिनाती खिनिया से हम जाब, पता लग जाई बस। चल, जल्दी पता चला, इस जाता ना हम। लागत सोई गवा, अब इन्हें हम पता लगावत ही। अरे बाप रे, बाबा सही कहत हन, ई भगवती गढ़ लोनिया है, एकर शरीर नुनखराही ना आवत बा। ई भगवती गढ़ लोनिया है। अरे बाप रे, एकरे हाथे चाटी चाहे हमार भ्रम होए। अरे भगवती गाड़ा रे। अरे छिया, कुकुर निकल गई। दर, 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 छिया, हमार चाटा दर, छिया, दर। ए लोनिया कुत्तवा, हट जा रे, हट, हट पड़ाका, भगवती गाड़ू लोनिया। तो बस सुबेरे होत मार खेदम, कुकुर कहीं कहीं का का तोरे खुदे डाब रे भगवती गाड़े लोनिया मा। अरे लोनिया भगवती कुकुर क्या? तो कुकुर साथ हार। अरे कुकुर क्या? भाई से, भाई से लेके चलिए कुकुर की ताई। बटोर ले, भाई से लगता है लोनिया मा। अरे मार, अरे मार। सुबेरे होत मार खेदम तो काम। अब ये छोड़ दीजिए, भगवती गाड़ी पंडित हमका सही कहे रहा कि भगवती गाड़ा लोनिया है। पंडित तो हम सही कहे, कुकुर या छिनिया, कुकुर नहीं तो। हाँ? कैसे पंडित तो तोका कह दे? तोका का कस पंडित बा? हमका कहे अगर चटबो अगर नुनखराई ना समझाओ, लोनिया है ते लोनिया ही भगवती गाड़े। वो का है? कहे सोया जे अगर तोहे चाट ले ना, समझो कुकुर ये है। अरे बपइन हो, पंडितवा भगवती गाड़ा हमरे तोहरे बीच में झगड़ा लगवाए। झगड़ा ना है, वो पूरा झाखर बोई देस। अब का होई? जाए हमसे केहू चक्कर न जाए दे, जाए।